गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। सासू क्या खा के जन्मे हमारे पिया, सासू क्या खा के जन्मे हमारे पिया। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया। जब हवा चले तब जले जिया, जब हवा चले तब जले जिया। मैं तो पल्लू से बांध के रखूं पिया, मैं तो पल्लू से बांध के रखूं पिया। मैं तो गोल मटोल मेरे दुबले पिया, हम तो गोल मटोल मेरे दुबले पिया। अरे चमेली जिज्जी, ई बड़की जिज्जी का का होइ गवा? बहुत इमोशनल देखाए परत हीन। अरे हाँ रे झिनकी, हमहू के लागत है, जान परत है बहुत बड़े गम मा डूबी हैं बड़की जिज्जी। कौनो बहुत बड़ी बात होइ है, टेंशन ज्यादा ले ली बड़की जिज्जी। अरे हे चमेली जिज्जी, हे तनका चलो चल के पूछा जा बड़की जिज्जी से कि का भवा। अरे हे बड़की जिज्जी, तुहे का होइ गवा ददई? तू उतना उदास काहे बैठी हयू? अरे हमार बड़की जिज्जी, का बड़े जन से झगड़ा वगड़ा तो नाहीं कर लियो है? कौन दशा बनाए लियो है आपन? हाय रे मोरी मैया, ई बताओ बड़की जिज्जी कि सैतिया तू खाब वाब नाहीं खातियो, कितना झुराई गए हयू? अरे जर जाए कहिया, झुरा जाए तो ठीक रहा, झुराए के लकड़ी होइ जाइत हम एकदम से। कम से कम सबके करेजे ठंडक तो पहुँच जात, यह मोटापा तो हमरे जीव के काल भय है। हाय रे मोरी बहिनी, ई का कहत हो बड़की जिज्जी? अरे बहिनी चमेली, तुहे सबका का पता कितना हम डिप्रेशन झेलित है। हाँ? अरे बहिनी, हमरे चिंकी के बप्पा और जौन हमार बुढ़िया है ना, हमें जिए ना दे, ये जाने रहो। अरे हमार बड़की जिज्जी, काव कहि दिन बड़े जने हो बूढ़ा? अरे बहिनी, जौनी अलग से आती वही अलग से कहे, "हे मोटकी", जौनी अलग से बूढ़ा है वो कहे, "हे मोटकी।" ये जान जाओ बहिनी कि ताना मार मार के ना सब हमें एकदम से पागल कर दीन है। अरे बहिनी, सब जने कहत है कि खाए खाए के एकदम से मोटाए मोटाए के हथिया पिल्ल भई हो। और बहिनी बूढ़ा कही है कि तू मोटाए के भैंस हो गई है, कौनो काम के नाय रह गई अब तू। और हे बहिनी हे, और हमरे चिंकी के बप्पा काव कहत है जानत हो? काव कहत है बड़की जिज्जी? बहिनी वे कहत है कि यह मना हमार कहत है कि हम दूसर बियाह कर लेई। हाय रे मोरी मैया। यह जाने रहो बहिनी कि शायद हम ज्यादा खातो ना है, खाली 5 किलो चाउर चुरा ली थे, दाल बना ली थे और रोटी कहिया तो हाथ ना लगाई बहिनी, वह खाए के हम पूरा दिन परी रही थे। हाँ? बहिनी वही लग रहा ना तो 20-25 रोटी हम खाए लेत रहन अतना भाते के ऊपर, लेकिन बहिनी ये शायद हम यह जान जाओ कि रोटी का लंग हम तकता ही ना हन कि पलक उठाए ताक देई। लेकिन बहिनी, तब पेटवा हमार एक्को इंच नाई कम भवा कि एक्को इंच कम भय हुए। यह जाने रहो बहिनी कि जई देखो जई अब हमें मोटकी कहे लाग। अरे जा हमार बड़की जिज्जी, तू अतनन बाती खातिर अतना उदास बैठी है यू? हमरे होते हुए तू तनिको टेंशनियाओ ना बड़की जिज्जी। अरे हे बड़की जिज्जी हे, हम एक ठो उपाय बताई थे, वही तू करो। यह जाने रहो कि तहार मोटापा चुटकी भरे में भाग गए। बस यह जाने रहो, ऐसे चुटकी बजाइबो, भाग जाए। हाँ? अरे फुरई रे झिनकी। अरे हाँ बड़की जिज्जी हाँ। अरे तो बताओ रे झिनकी, कौन उपाय हुआ? अब हम जुरते कइ डरबे। जिज्जी, पहला नंबर तो तू भात ना खाओ, तनिका आज से ना खाओ, या कवर ना खाओ बड़की जिज्जी। अरे मोरे मैया रे मैया, बिना भात खाए तो हम जीन ना पाइबे रे झिनकी। देखो बड़की जिज्जी, जो तुहे दुबराए खाए तो भात तो तुका छोड़हिन का परे। तब का खाई रे झिनकी? अरे रोटी खाए परे बड़की जिज्जी, रोटी, वह बजरी का है। हाँ? अरे मोरी मैया रे मैया। और बड़की जिज्जी सवेरे उठ के कम से कम ना 5 कोस सरपट्टे दौड़ो। और यह कमवा बड़की जिज्जी संझो का किहो, एक महीना तक यह काम किहो बड़की जिज्जी, हमार कहा मानो तो। और यह में अब तू हो जाबो ना कि केहू तुहे चीन्ही ना पाए कि तू मोटका जिज्जी हो। हाँ? अरे हमार बड़की जिज्जी, तू हमहू से पातर हो जाबो, हमहू से। फुरई रे झिनकी। अरे हाँ बड़की जिज्जी, सुने तो हमहू हैं कि संझा सबेरे दौड़े से पेटे के जौन चर्बी है ना, उ सब घट जात है। और हे बड़की जिज्जी हे, संझा सबेरे वही बगिया में अपने जाए के ना वगा किहो वगा। अरे ये हमार बहिनी, ई घुआघा का हुआ दादा? अरे बड़की जिज्जी, घुआघा नाई, वगा, वगा। अरे बड़की जिज्जी, लागे तो तू हमार बतिया समझ नाई पौती है। हम व्यायाम करे कहित व्यायाम। अरे बड़की जिज्जी, जौन ऐसे ऐसे करा जात है। बड़की जिज्जी ऐसे, फिर बड़की जिज्जी ऐसे, फिर ऐसे, फिर बड़की जिज्जी ऐसे। अब समझू बड़की जिज्जी? अरे मोरी मैया रे मैया, ई तो बड़ा कठिन है रे। अरे नाई बड़की जिज्जी, एक दू दाई करबो, बस आ जाए, कठिन उठिन नाई है कुछु। लेकिन हे बहिनी, हमरे सथवा तुहू दोनों जनी चलेव। अच्छा ठीक है बड़की जिज्जी, चला जाए हमहू सभे तोहे सथवा। अरे हाँ बहिनी, का करी, सबेरा सबेरा बगिया में बड़ा डर लागत है हमरे। अरे हाँ बहिनी, अंधेरा में घुप्पिन घुप्पा भय रहत है, बड़ी डर लागत है, जैसे कोनो भूत बैठा हुआ है। हाँ? जाओ बड़की जिज्जी, तो चलो बड़की जिज्जी, टहल वहल कइके हाली से सोइ जाओ, जने सबेरवे उठ के चला जाए दौड़ाए। अरे हाँ बहिनी, चल, चल, चला जाए। ए अम्मा, सेहत बनाइला, फिर ना मिली जिंदगानी। मुड़ौती गाड़े का है। भाग रे कलवा, भाग ले हाली से, नहीं तो अब्बे हम तूर दीन जाब। यही तो बहिनी, आज का कलुआ कहत है, बिहान कहिया चार जनी और कहे लगिहैं। हाँ, हाँ, बड़की जिज्जी सही कहती हो। अब्बे कौनो मेहरारू हुए शौकीन और बार बार बढ़िया से कटवाए लिए और मेकअप वेकअप कर लिए, तो अब्बे देखो चार जनी गाँव मेहरारू केस कहती, अरे हो देखो, उनका ही नखड़ा। राम दे कही तो बहिनी, गउँवा मेहरारू के यहाँ बहुत परपंच आवत है, ना तो अपना करिहैं और ना केहू करे देहैं। अरे ई तुसे क्या कहा था बड़की जिज्जी, लेकिन जतना फैशन करे उतना चली जाए, कहा नहीं जाता कि जैसन देस वैसन भेस। अब तुहिन बताए दो बड़की जिज्जी कि गाँव मइहाँ रह के अद्धा कच्छा पहिरबो और कट्टी सट्टी टॉप पहिरबो तो केहू कहिया नीक लागे? तुहे खुदे ना नीक लागे। हो देखो बड़की जिज्जी, सहरन मइहाँ सब पहिरत है कि केहू कुछ कहत है? हम तो सोचित है बहिनी कि अब्बे हम सभे दौरा जाए तो वह कुल गउँवा मेहरारू कहे लगिहैं, ये बहिनी हो देखो फलाने मेहरारू दौरा जात ही, वो का करे जात हिन। अरे हमार बड़की जिज्जी, जे अड़वा अड़वा कहे, तेका कहा दियो। जब केहू मुँहा पहिया कहे, तब तेका जवाब दिहो वही लागे। हाँ, हाँ, बड़की जिज्जी, तब कही दिहो कि बहिनी तू दौरा करो, दौरे से बहुत फायदा रहत है। अरे बहिनी, गाँव के मेहररुआ तो केहू ओगा ओगा करते नाहीं। अरे बहिनी, कौन ओगा करे गाँव के मेहररुआ? दिन भर तो खेतवा में यहाँ ओगा हुआ करत है। घास काटब, मेड़ छोलब, और धान काटब, गेहूं काटब, निराइब, यह कुल तो मेहररुअन के यहाँ लाग रहत है। हाय रे मोरी मैया, ई तो संझा होई गए। चलो बड़की जिज्जी, एक राउंड लगा आवा जाए, तब जब हुआं से आवा जाए, तब खाना वाना बनावा जाए। हाँ, हाँ, चल रे झिनकी, चल। चलो, चलो बड़की जिज्जी, केहू देखात नाई है, यही ठेरा से शुरू कर दीन जाए। अरे हाँ, हाँ, चमेली जिज्जी, नंबर बोलो, नंबर बोलो हाली से। एक, दुई, तीन। अरे मोरे मैया, अरे मैया, अरे राम हो। अरे बड़की जिज्जी, रुको ना, रुको ना, एक सांस भैया, वो बग्गी वाले पहुँचे थे अपना सबका। अरे बप्पा रे बप्पा, अरे झिनकी चमेलिया, अब हम ना भाग पइबे रे, ई कुर्सिया पे मना कहते बैठ जाई। अरे बड़की जिज्जी, अबहिने हिम्मत हार गयू? हिम्मत ना हारो बड़की जिज्जी, तब तो दुबराबो। तो ई बताओ बड़की जिज्जी, पतराए के तुका कि नाहीं पतराए के है? अरे बहिनी, पतराए के है, हम्मे पतराए के है। अब बहिनी, हमें चाहे जतना थका लाग जाए, लेकिन अब मोटका रुकी है ना। जय हनुमान, जय हो भोलेनाथ, जय हो राम। चल चमेलिया, शुरू हो जा। अरे मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी तो जैसे फिरंगी भाग हईन। अरे वाह बड़की जिज्जी, तू तो एकदम से कमाल कर दियो। बस बड़की जिज्जी, ऐसे एक महीना दौड़ लगाए दियो, बस तहार पेट ओट एकदम से गायब। अरे मोटापा दूर भगाए लिया जाए, पेट के चर्बी घटाए लिया जाए, चलो यही रहिया मा दौड़ लगाए लिया जाए। हाँ, यही रहिया मा दौड़ लगाए लिया जाए। अरे वोगा कई के फिटनेस बनाए लिया जाए। हाँ, वोगा कई के फिटनेस बनाए लिया जाए। हाँ, यही रहिया मा दौड़ लगाए लिया जाए। हाँ, लगाए लिया जाए, हाँ, लगाए लिया जाए, हाँ, लगाए लिया जाए, हाँ, लगाए लिया जाए। हे बड़की जिज्जी हे, चलो वही रोडवा तक दौड़ लगाए लिया जाए। अरे बहिनी, हो देखो, हो देखो, ई चमेलिया तो हमसे आगे आगे निकरी जात है। अबे देखियो बहिनी, ना इन्हें आज पछाड़ दिहन जुल्फइयो तो कहो का। जय बजरंग बली। अबे देखियो बहिनी, देखियो कैसे हम चमेलिया के यहाँ पिछाड़े दीत है। अरे मोरी मैया रे मैया, का भे बड़की जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी, ई का होई गवा? कैसे गिर गयू? हाय रे मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी के तो गठिया उठिया छोल उठी। हाय रे मोरी मैया रे मैया, अब का होई चमेली जिज्जी? अरे मैया रे, अरे बप्पा रे, अरे दैया रे। अरे हमार बहिनी, अखिया अखिया हमार फूट गए, गोड़वा के गठिया उठिया एकदम भाथर होई गए। देखी तो बड़की जिज्जी, देखी कतना लाग है। राम रे राम, अरे चमेली ना छुओ रे, अरे दादा हो। जा हमार बड़की जिज्जी, यही से हम आराम आराम से दौड़त रहन, और तू एकदम से मार आंधी बवंडर भय रही हो। अरे हमार बहिनी, यही धोतिया गोड़वा में बाझ गए। अरे बहिनी, यही धोतिया में बाझ के गिर पड़न हम। अरे मोर मैया रे मैया, अरे दादा रे, अब का होए? हे बड़की जिज्जी, हे तू रोओ ना, हम घर एक ठो टूब धरे हन, चल बाबू, तेरे गोड़वा में लगाए देबे, बस आराम हो जाए। अरे घूंघट हो भतार।